तो भैया, लड़किया पढ़े लिखे बा? हाँ भैया, लड़की खूब पढ़े लिखे बा। का पढ़ाई किहे बा लड़किया? लड़किया बीएड किहे भैया, बीएड। एमए बीएड, वह गाँव से एमए बीएड। हाँ भैया, गाँव से एमए बीएड भले किहे बा, लेकिन लड़की पढ़ाई लिखे में तेज बा भैया। देखा, रिश्ता जाना समझा बा, और बड़ा अच्छा परिवार है, सुशील सभ्य परिवार है, और सबसे मेन चीज कि जाना समझा। आजकल देखा कुल मिल जाए भैया, लेकिन परिवार अच्छा नाहीं मिलता है, समझा? तोहार बात जायज बा, लेकिन परिवार के साथ साथ लड़की जौन बाटे इंजीनियरिंग किहे होई, तब तो ठीक है। या अपना लड़किया के इंजीनियर बनाए है, और लड़की अगर इंजीनियरिंग किहे बा, तब तो भाई वेलकम बा, तब तो कोनो टेंशन हमें ना आइने। और नाहीं तो भाई दहेज लागे हमें चौचक। भैया देखा, एक बात बताई, वो सब दहेज वहेज तो ना ज्यादा कोई दे पइहैं, उनकर सब स्थिति वही लायक नाहीं है। हाँ, ये है कि तोहरे बरातिन के खातिरदारी वो बड़े अच्छे से करिहैं, संस्कारी हद गन, इज्जत बात वाले हैं, इज्जत बात बड़े कायदे से करिहैं, और लड़की उनकर बड़ी अच्छी बा, इतना हम जानी तो रिश्ता जाना समझा बा। हम ओका लड़की के हम बचपन से जानत हई, देखत हई, बहुत बढ़िया रिश्ता बा। बाकी दहेज वहेज तो भैया न दे पइहैं। देखे, हमार कहे के मतलब ई बा, जे सबसे छोटा आदमी रहे तो वो बराती खियाई लेत है, और लड़किया के बनाए है इंजीनियर, पैसा खर्चा किहे है पैसा। हमें भाई कम से कम 10 लाख रुपया दहेज, एक गाड़ी चाहे दहेज हमें, तब तो भाई वेलकम बा, और नाहीं तो भाई आउट, खुला किताब हमार बा। कहे के मतलब भाई पैसा लगाए है तो भाई वैसे हम काम चले ओले न, समझे? तो जौन कुछ रहा हमें जानकारी आपको बताई दे, बाकी देखा महाराज परिवार ये साथ मिले न। का ठीक बा, परिवार हम लइके ना चाटब, लेकिन जौन हम समाज में देखावे के बा, लड़किया कितना पैसा पानी के नाई बहाए है पढ़ावे में, तो ओके हमें लेइन के बा। तो मतलब ई सदिये से पैसवा कुल वसूल बा महाराज? ए भाई, बहुत जने आवत हैं, बहुत कुछ देत रहे हैं, लेकिन अब तू आपन मनई है, यहाँ बिना भाई तोहरे मार्फत बात, लड़की पढ़ी लिखी बा। हमहू नात रिश्तेदार के बात रही नाते बतावत है, हमें का, हमें दलाली ना बिचवा मिलत बाटे, तो जान पहचान रहा, रिश्तेदारी रही नाते आप कहत ही नाते हम बताए। नहीं भाई, तब यहाँ बिना भाई हम ना एग्री होबई। चलो ठीक बा भैया, जब आपके दहेज चाहिए फिर दहेज वाला रिश्ता आप देखा भाई, जो उनकर चुराहा उनकर तो हम बताई दे, उनकर तो स्थिति दहेज दे लायक नाहीं है। रिश्तेदारी में रहा, अच्छा रिश्ता रहे, नहीं तो हम बताए। नहीं भाई, ठीक है। चलो तब हम चलते हैं भैया। चला भैया, भैया। चला फिर जैसे आप रहे अपन आप देख लेब दहेज वाला, ठीक है? ठीक, ठीक, भैया, ठीक, ठीक। वाला। भैया कल्याण। अरे हे। का हो? आलोक सुना, बियाह कइ लिहेन। बियाह कइ लिहेन? हाँ। आलोक ने बियाह कइ लिहेन, जौन भैया इतना बड़ा मुँह बाए रहेन दहेज में ना, कुछ नाहीं पाएन। का बात अच्छा बा, हाँ, अच्छा बा, जौन तू रिश्ता लेके रहे, ओसे बियाह नाहीं भा, नाहीं तो औरो नरक होइ जात लड़की की जिंदगी। मतलब लव मैरिज कइ लिहेन का? अबे तो हम तोहे कौन भाषा में बतावत है? हाँ। जब आलोक अपने मन से बियाह कइ लेन तो लव मैरिज किहेन ना, हम तो पे हंसी आवत है। भैया इतना बड़ा मुँह बाए रहे, 10 लाख रुपया लेते, ठेंगा पाए। आलोक बस खाली लड़की। बढ़िया, बहुत बढ़िया भा। अब इनका पता चले, एक काम करा, जा गिलास पानी लाओ, जाई पहले इनके घरे, हम इनका मजा लेई। सही बात। तो भैया कितना दहेज पाए? हाँ, बड़ा चुटकी बजा बजा के रुपया गिने है। अब जाई इनकर मजा, जा, जा पानी लेके आओ गिलास, हम जाई देखी तो इनका। अब ला पानी पिया। अब इनका बताई थे हम। उनके सबके होश चेत नाहीं ने, भाभी ऐस पड़ी हैं जैसे लागत कि बहुत बढ़िया बा, रुका हम जाई इनका हम देखत भैया। अरे भैया पालागी। भैया, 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 भैया। कहो भैया, अरे इतना बड़ी खुशखबरी हम्मे तू बतउबे नाहीं किहा। लइ आवा राजू मिठाई, मुँह मीठा करवावा हमार। का बा, कैसे चौंकत है? अरे राजू, तो खुशी की बात है। हाँ? का कही अब, कुछ कहत नाहीं बनत। काहे के? अरे इतनी बढ़िया बात है भैया, बियाह होई बेटवा के जौन है, ऊपर से तोहे खुश होए के चाहिए, तो कैसे मुँह बनवत है यार? अरे का खुश, अपने हाथे से हम जब निकल गए तो निकल ही गए। का भा, 10 लाख रुपयो ना पाया का? अरे 10 लाख रुपया मिला तो गाले तमाचा मिला था यार। अब गड़िया? गड़िया मिलत बा, का कही अब? अरे तबो कुछ तो पाए होबे, इतनी बड़ी बात, इतनी रुपये खर्च के रहा, कुछ तो मिले ही होए। हाँ, कुछ ना मिला? सब खत्म बजा। अरे, आप कहीं कहत रहा है ना कि रुपया गिने है, इंजीनियर बनाए है, अब का है? वही के फल पाए। समय हो। देखा, समय उमय कुछ ना होत है। तोहरे सबके साथे ना ऐसे ही होए के चाही। बहुत बढ़िया कहेन लोग। उनका तो हम चलते ही बधाई देबई, उनकर मुंह मीठा करवाओ 1 किलो छेना लाई। दुनिया के तोहरे लालच बाढ़ी रही, बताओ, इतना बढ़िया रिश्ता हम लेके आई रहे हैं। अरे, अपने लड़की के तो कुछ सरो सामान देते न तो तोहार इज्जतो बात करते न, कायदे से वो होते। सब तो तोहका दहेज चाहत रहा, अब कई लेहन लव मैरिज। ई नाते कहा ना है, जेकरे ढेर लालच रहत ना, ओका भगवान ऐसे ही करत हैं। तोहरे सब साथे बहुत सही भवा बाटे। लालची का आदमी के यहाँ बतावा, इतना बढ़िया हम रिश्ता लेके आए, तो हमें जौन आए, ताव देत रहा मार रुपया के ऊ। समय एक समान ना रहत है, और रुपया कितना आए, कितना चला जाए। अब चुप मार के परिवार के स्वागत करा, जौन परिवार आई बाटे, ओका एक्सेप्ट करा, ओका स्वीकार करा। मुंह लटकाई के बैठे अब ना होए, समझे? रुपया बहुत, ई तोहार औलाद, तोहार पतोह, इहे तो सबसे बड़ा धन है तोहरे बिना। उनका सबके स्वागत करा अच्छे से, रिसेप्शन पार्टी रखा, खर्चा बर्चा करा, हमहू सब आई, खाई पी, समझा कि नाहीं? मुंह लटका के चोखा है जौन बैठा है ना, ऐसी काम ना चले। मतलब ग्राहक को चले जंगले में डाल दे। ए राजू, तोहरे वही हाल में ना रह गए एकदम से कंजूस के कंजूसे है, तोहरे कथा कमी बा। भगवान इतना कुल गाजे बाटेन, लड़किया तोहार इंजीनियर, बतावा, पतोहू के कतौ कतौ सेटई कराई देई है, अगर थोड़ा पढ़ी लिखी होए तो। तोहरे का चीज के कमी बा? लाखों रुपये तोहरे महीना आवत। ज्यादा कंजूसी न दिखावा, समझे? अरे कुल दबाई दबाई रखे बाटे, खर्चा बर्चा कुछ करबा, हमहू सब पार्टी देबा। अब बेटवा पतोह के का लागे, अगर इसे तू मुंह लटका के बैठा रहबा? उनकर सबके स्वागत करा, समझे? अब शाम के हमहू आवत ही, शाम के करा पार्टी फार्टी जौन है, आवत ही हमहू सबे, और नात रिश्तेदार अपने और अड़ोसी पड़ोसी सबके बुलावा, समझे कि नाहीं? मुंह लटका के ना बैठा रहा चोखा है जौन लटकाए है मुंह। दहेज ले पाई जाता 10 लाख रुपये, कई दिन रहे आज के 10 लाख रुपये, का है इतनी महंगाई के जमाना में? बात तो सही है। सही कहत हैं कि नाहीं? बतिया तोहरो सही बे, लेकिन जब दहेजवा मिला हो तो खर्चो करे में मना आगे बढ़त। कुछ ना, तोहार सब सोच ऐसन मानसिकता दहेज के पैसा से करबे। ई हम कई जने के मुँहे सुन चुके कि हमका भैया मिले तब तो हम करब। अरे राजू, ई बतावा, तू दूसरे के पैसा के भरोसे कूदत है? तोहरे भगवान इतना देहन, ऊ पैसा पैसा न होय, ऊ पैसा देइहे दहेज में तोहे मिले तबे तो पैसा आए, तबे तो खर्चा करबे। शर्म ना आला तोहरे सबके, काज नहीं कौन तोहार सब सोच मन में बैठ गई बा, ई सब प्रथा खत्म करा। और जे खुशी से दई देस, दई देस, जे नाई देस, नाई देस। सही है। समझे भैया? अब आज भी देखा दूसरे के घरे से पतो, अगर ऐसे मुंह लटका के बैठा रहबा, तो उहूँ पता चल जाए कि पापा ऐसे नाराज बाटेन, तो ओकरे ऊपर का बीते, सोचा दूसरे के घरे से आई बाटे। अब ऐसे मुंह लटका के जिन बैठा रहे, खुश होई जे, और कुछ जौन है व्यवस्था करे, शाम के कुछ खुशी खुशियाली मनावे। नहीं, बतिया तोहरा सही बा, अब जौन होबे रहा तौन तो हो ही नहीं गया। बिल्कुल। अब भाई हाल बा कि कोनो मतलब नाई ने, ठीक बा भाई, जैसन कहत जाबा करब, का करब, ऐसन बात नाई ने। नाही भाई, करा, काहे न करबा? करे के पड़बे करे न भैया, लोक लाज बचावे के बा, का करबा, मुँह में तो करिखा लगी नहीं गया बा। अरे लेकिन कुछ करिखा ना लग गया राजू, बिना मतलब के बात ना करे। लड़कियां हैं, पढ़त लिखत हैं, वो अब उनका कौन डिसीजन अपने जिंदगी के लिए बा, वो अब बालिग हो चुका है, वो जौन करिहे अपने हिसाब सोच समझ करिहे, समझे कि नाहीं? अनपढ़ गंवार ना है, पढ़ा लिखा है, और पतोहो तोहार पढ़ी लिखी आई, घबरा जिन। चलो ठीक है भाई। समझे? करब जौन हो सके। हो सके नाहीं, धूमधाम से करा और बतावा हमका, ठीक बा? चला, हम इंतजार करबै, मुंह लटका के ना बैठा रहा। चला ठीक बा। चली? चला ठीक बा। चला, पलागी। भैया खुश रहे, खुश रहे।